अब देखी, यहीं बैठा है एक जने तो। हे लौंडे, चल भीख दे। तो भीख मांगे आया है कि ये कर्जा मांगत है? कर्जा नहीं मांगत है, भीख मांगत है, इंटरनेशनल भिखारी है, भीख दे, भीख दे। अरे तो इंटरनेशनल भिखारी है, आया तो भिखारी तू। हाँ भाई, भिखारी ना भाई, ये हमारा धंधा है यार। अरे धंधा यार ठीक है, लेकिन भीख ऐसे मांगा जाता है? भीख है मांगत है, दे। तू आया यहाँ, इनका ये कैसे के हैं वो? ये सब बरे तो उनका लिया है, बॉडीगार्ड है ना, जो ज्यादा रंगबारी दिखाए ना, अच्छा। उनका काम हुई ये तुरंत। रास्ता में बहुत जने मिलत रहा थे नीचे, रंगदारी दिखावे बरे। ई बंदूकिया चलबो करत है? चलत नहीं तो का जनात है, AK-47 आटे। हमका तो नकली ये लागत क्या है? नकली नहीं, जब भाई चला दिए, पता लाग गया नकली है, असली है। ले फिर 10 रुपये जा तू, का बताई। 5 लाख के तो का बंदूक मंगाई। ले 10 रुपया है, 10 रुपये ले ले जा। हमसे बड़ा भिखारी खुदे लागत है। अरे तो हियाँ गरीब घरे के मनई नहीं जानता, हियाँ देखत है, गाड़ी साइकिल मार ना खड़ी करे है, गरीब है। वो हमारे यहाँ ये साइकिल है बस। और गाँव वाले के? अरे वो रिश्तेदार के यहाँ खड़ी है। चला ठीक है। चला हो। अमीर होई तो इस तरह घर